बताई दी? हाँ। अब जाओ, नौता उता बाँटो, आए, अब हलवाई उलवाई बुकिंग कराई दी। हाँ भाई, अब करे के परी ना, काहे कि हमें वह टेंशन रहा, वो टेंशन खतम होइ गए। हाँ, तो टेंशन दूर करो और जाओ, फटाफट काम करो। हाँ। और कहीं नहीं कि जहाँ हमार भाई चाहिए, तहाँ शादी हुए, तहरे इजाजत से ना। हाँ, तो भाई, वह हम बोलब चालब बंद कर दिया ना, नाहीं बोलत रहे हम। अम्मा? का ते कहाँ टहरा करत है? अरे चला गए नहा थोड़े गौवा में यहाँ। कहाँ तू हमेशा लड़की हेरा करत हो? तब का करी ना हेरी? नाही तो अब की जौन देखियो है लड़किया, उन नकचेरे के हुए हम शादी ब्याह ना कर पाए हुए। यह तहर नौटंकिया हुए। हमार का नौटंकिया हो, पर तुसे झगड़ा करे पर नैहरे भाग जाई, तब तुमका कुल बनावे पड़ी खाना। ऐसे सभे नैहरे भागे लागत है, लड़किया नीक ही कैले बिहावा। लड़किया नीक ही? मने हम देखबे नहीं कि तुम कैसे जान जाई कि नहीं? तब बाद में दिखाई दिया जे, तुम्हें देखब जरूरी है का? नाही तब और का, जमाना के हिसाब हम से देखे ना लड़किया सुंदर ही कैले और नौटंकी दुनिया भर ना रचा। यही चलुइया पे चार जने लौट लौट गए। गए होइहैं, जब लड़किया नहीं पास रही तब कौन मेरे का हम कह दी कि ठीक ही। नहीं तो लड़किया पास ही। तोहरे पास करे ना हुई महतारी, हमें पहले दिखाओ, देखा अगर फोटो हम तो देखे हम। नहीं तो फोटोज कहाँ रहा थे, आजकल फिल्टर लगा के भेज देती बिटिया। अरे तो बाद में देख लियो, हम लगे से देखे नहीं, ठीक ही लड़किया। हाँ तो हमें ले चलो दिखाओ। अगर हमरे समझ में आई तो हाँ हाँ भरब। और ना समझ में आई तो ना ही जानो, जबरदस्ती ना किहो हमसे फिर। नहीं बिहावे ना करबो, ऐसे रड़ुए रह जाबो जिंदगी भर। और का? तो मिलबो ना करी कोनो हाली। अच्छा ना मिले, भूख लागे जाओ खाना निकाल के दे दियो, मूड़ ना खाओ हमार। ठीक है जाए। बताओ ज्ञान। नौटंकी ना रचो ज्यादा, ठीक है? नौटंकी का और अच्छी था। रोज के यहाँ सब्जिए ना है, दुनिया भर के भिंडी लाग, अब बाजार के सब्जी नीक लागत। का हुए? तू यही खेतवा तो वही देखबो? का करी ना देखी तो तोहरे तो बिलगात ना है खेत भाई कि चली हम खेत देख ली। ई बताओ हमसे रोज कहा थी सब्जी ना है, सब्जी ना है, दुनिया भर के भिंडी हिम लाग है, बियाड़ होन जात। हाँ, फरा तो है। फरा है तो का तूर कल जब ले जाबो भाई तब तो सब्जी रही घरे। अरे ठीक है, बस संझक तूर ले जाब। संझक तूर ले जाबे। का हुए? लड़का उड़का देखे जाबो कि नाहीं? लड़का देखे जाबे, कौनो उतहिली परा है भाई? अरे उतहिली के बात ना है, कोई दूसर देख जाए तब? के देख जाए जब बातचीत हम किहान भाई? अरे उनका ताल से भाग कोई दूसरा से बैठ जाए तब, तुझसे ज्यादा दे दिए तब का करबो? अरे भाई जबनिया कोनो आइलो हुआ था कि मने ताल तिफा कैसे बैठ जाए अलगे बस कोई कह दी। आजकल ई कुल कोई नहीं देखत है, ठीक है, जाए के वहाँ लड़का देखाओ और ताल सिक्का बैठ जाए तो कई डारो, ठीक है? अरे बहिनिया हमार, हमरे मुड़ो भारू ना आए ही भाई। अरे भारू ना आए ही, लेकिन तू ही ना आए है करे वाले, बहुत जने हैं देखे वाले। ठीक है देवी, तोहरे खाली ज्ञान है आवत है, काम है और ना आवत है, तू घरे जाओ, ठीक है? अब ले लियो पन्नी उन्नी, ले आओ, एका तूर ले जाओ भिंडी। हाँ ठीक है, अब भिंडी आए हम तूर ले जाब, अब तू चलो घरे। तू चलो, हम आइत, चलो, चलो आइत है भाई। मेहरारून के तो परपंचवै ना खत्म होता है, ऐसा लागत है पूरा जिम्मेदारी इनहीं के ऊपर है, हमें कुछ है ही ना है, बताओ टेंशन में। हे! अब का होय दादा, कहन घरे जाओ तब फिर आए। अरे एक चीज हम भुलाए गए ना कहबा। का भुलाए गए रा? ये कहत रहनी कि घरे ना बुलवायो। हाँ। वही मंदिर बुलवायो। अरे दादा, नाय घरे बलाए, हम बौड़हा हन का? अरे वो बतिया ना आए, हम कहन जाई बताए आई, भुलाई गए ना, नाय कहन ना। हाँ भाई, तू ज्ञानी हो देवी जी, हमरे ज्ञान ना आए है भाई। अच्छा ठीक है, हम जाए थे घरे, आओ जल्दी। जाओ, जाओ, नहीं पकड़ लियो टंगरी, हमरो खींच के साथे लेके चलो, जोड़ी ही हमरे मैया। कहाँ रह गए बहनी, तोहरे मालिक तब्बे से कहत हुआ आवत हैं, आवत हैं, अभी तक ना आए हैं। अब का बताई चाची, गए हैं मिठाई उठाई खरीदे, आवते हुई हैं, ठीक है। हाँ। तब यह लड़का पसंद है? हाँ, लड़का तो ठीक है। बहनी से पूछ लिया। पसंद है बहनी? ठीक है। काहे दबकई बोलत हियो? अरे कौनो बात ना है भाभी। कौनो बस बात होई तो बताई दियो, ठीक है? हाँ, ठीक है। हाँ। पसंद ही तो है? ठीक। हमार लड़का पसंद है। तो बहनी कौनो पूछे जाँचे का तो लड़का से पूछ सकत हो, बाहर जाके बतवाई लियो। हमें कुछ नहीं पूछे थे अम्मा। तुम्हें बतवाए के पूछे के कुछ? हमें पूछे। हमार लड़का बतवाई। जाओ बहनी बतवाए आओ उधरे ना और का कही। जाओ ऐसे चला जाओ। हम ना जाब भाभी अकेला। का कहा थी? मनाई जइहें अकेले। तब अकेले ही बात करे के पड़त है। अब बड़ा जाए चार हाथ पगहो लग जाए, दुइये जन का जाए के बात करे के। जाओ, चली जाओ बहनी, हाँ, बोल बतुआए आओ। मनवा भिटिक ना रह जाए और का। ठीक है। हाँ, ठीक है, जाओ बतवा, जाओ भैया। जा बतवा यार। अब यहीं रुको, कहाँ जात हो? जवन पूछे को पूछो। क्यों खदियरे है? नाही। तब काहे के ताने? अरे बताओ। ये बताओ, का? कितना पढ़े लिखे है? इंटर तक पढ़े है। इंटर तक? हाँ, इंटर तक पढ़े है। तो काहे बीए बीएससी नहीं की हो? नाई करन, का होत है करे बीए बीएससी? का होत है? मने कुल कम अगर बीए तक अगर पढ़े होती हो, तब आंगनबाड़ी में तहार नौकरी लगवाई थी। नाही तो हमरे भैया के पहुँच नाई रहा ना। भैया के पहुँच नाई रहा? हाँ। चलो ठीक है, इंटर किहा हो ना? और आगे की पढ़ाई हम पढ़वाई देब। ठीक है, और का? तुहूँ कुछ पूछे को पूछो। हमें कुछ नहीं पूछे के है। कुछ पूछे ही नहीं? नहीं। अच्छा, ये बताओ, कहूँ तू केहू से बतवात उतवात तो नाही हो? आजकल बिटिया बहुत बतवाए लागत ही शादी के पहिले। नाही, हम कहूँ नहीं बतवाइत है। तू एहमे नाही हो ना? नाही। संस्कार से तो लागत है, लेकिन भाई आगे चल के कुछ गड़बड़ ना होए। अगर कुछ होए मन मा तोहरे तो बताई दियो। नाही, हमरे मन में कुछ नहीं बा। कुछ नहीं है? मुँह ना फेरो, ठीक है? जवन होए मुँह पा कहि दियो। नाही, कौनो बात नहीं है। पूछे को तुमका तो भाई पूछ लो, नहीं बाद में यही ना कहो कि हम तुमसे ही पूछा चाह रहे हैं, नहीं तो तू हमरे लायक ना रहे हो। तो का हम पसंद हन मने? हाँ, ठीक है। कौनो जबरदस्ती मैया तो ना हाँ हाँ भरत हो? नाही। ठीक है ना? हाँ, हाँ, ठीक है। अच्छा। चलो, नहीं तो कहिए कितना देर बतवा। के कही? वाह, भाभी अभी कहिए कि नाही। चोरी माई है, चोरी माई है। तो कितना देर बतवाबो ही? तो भेजी नहीं तब्बे तो आवा है। तो बतवाए रिहन। ई बगिया के कहे? अरे गउँवा को एक जने के। तुल्ली टिकरवा। देखो बहनी, नजदीक है हमार सबके रिश्तेदारी लाग है, ना तहार घर दूर, ना हमार घर दूर। और लइका हमार नीक है, अस वस नाई है, मनई भावट बहुत मरी हैं, और कोई बात ही मायो ना, हमें सबका रिश्तेदारी लगावे के। अरे ठीक है चाची, और का? हाँ, सुनो, सबके करो अपने मन के। हाँ, तो हमें कौन जरूरी सबके सुने का? वह कही थे, मनई भावट बहुत मारे लागत है गाँव में मेरे देख के। तो बतिया तहार सही है, जब करे के शादी ब्याह तब का। ठीक है। हाँ। भाई के तो मालिक। नमस्ते चाची। नमस्ते भैया। और बढ़िया है? सब बढ़िया है, अपना सुनाओ। बढ़िया है। कहाँ गए हैं? अरे लड़की लड़का उधर गए हैं बतवा। बतवाए गए है? अच्छा चलो ठीक है, कौनो बात ना है। मिठाइया लाए ना, पनिया चल के हुआँ पी लेते। ठीक है, अब पी लिया जाए, ये कहत रहे हाँ, भैया। आ जाए लड़को तब। हाँ, लड़कियाँ तो पसंद ही हमें। लड़कियाँ पसंद ही? तो ठीक है, कौनो बात ना है, लड़को के हम भाई देखे रहबे के हैं, हमें कौनो दिक्कत ना है। ठीक। हम शादी ब्याह कर दे, लेकिन मांग जांच कुछ बतइबो चाची? भैया, मांग जांच हमार कुछ ना है, देखा रिश्तेदारी लागत है, ऐसे बढ़ के का है, कुछ नहीं है। हाँ, ये तो बात सही है। लेकिन फिर भी कुछ भाई बताओ, हमरे कहे के मतलब ये है, रिश्तेदारी भले लागत, लेकिन जौन जमाना में भाई होत है, वो चीज आपन फर्ज निभावे के चाही। हमरे एक बहिन ही। वो तो बतिया ठीक है, लेकिन जौन समझ में आई, जौन दे दे, जौन होत है। अरे कुछ भी नाव तो रखाओ, अब हमरे समझ में आवे कि भाई हम साइकिल दे दे, ना कुछ ना दी, तभी बाद में परपंच होए वाला काम ना रहे, तोहरे चार ठो नात बात आई हैं, तो होई बेइज्जती हो महान, ठीक है? ठीक। हम अब मान लो कहबे करब कि हमसे कुछ नाहीं मांगे रहे, तो हमहू के शर्म लागी कि भाई नाहीं मांगे रहे तो हमें देख चाहत रहा। अब जब अपन नाव धराए देबो कि हाँ हमें ई चाही भैया, तब कौन में व्यवस्था करब? तब भैया मोटरसाइकिल दे दिहो और का। ठीक है, आए हो? हाँ, सही है। कौनो दिक्कत ना है, मोटरसाइकिल दे दियो बस। ठीक है, तब पक्का समझा जाए। हाँ, हमरे तरफ से पक्का है, बस हम वही कहत रहन भाई, हमरे बहिनी के देख लियो, तुहका पसंद आ जाए बस, बाकी लड़को तो हमें पसंद रही है, हमसे पहले न कहत रही कि हाँ, हाँ, वैसे भर दियो, तो हम तो लड़का हमार पसंद करत है लड़किया का। तब ठीक है, कौनो दिक्कत ना। ठीक है, तब पक्का काम करो। समझा जाए। हाँ। चलो उधरिया बाटे मोटरसाइकिल में रखा है पनिया, वहीं पर नलो लाग है, वहीं पी लियो, वहीं सब आई है, तो अब वहीं पी ले। हाँ? हाँ, चलो। आओ। शादी ब्याह तय तो होई गा है, लेकिन देखो ब्याहवा तक हम करकच कई डारब, करब नाई शादी ब्याह चाहे जौन हो जाए। हम तोहरे सिवा और केहू से प्यार नाई करी थे, ठीक है? हाँ, हाँ, हमहू नाई रह पाई थे बाबू। अरे खाना वाना खावा करो, ठीक है, नहीं तो एकदम तबीयत खराब हो जाई। बहिनी। ठीक है, बाद में करी थे। का भाभी? तुहे पूरा गांव हम हिया डारेन, तू मिलियो ना, तू यहाँ मिलियो। तो का भवा, का करे हेरत रही हम्मे? अरे अब तो सुधर जाओ, तोहर शादी ब्याह तय होई गए है। जब हम कही त हम नाई करब, तब्बो तोहरे लोग हमें जबरदस्ती करवाए हो, हुआँ लइके गए, कहियो कि हाँ हाँ भरी कुल चीज में, नाई तो हमसे बुरा केहू होई नहीं। अब हम डर के मारा हाँ हाँ तो भर लिहा ना, लेकिन हम शादी वादी ना करब। देखो बहनी, एमन इज्जत है, जाने? और जौनी चोरी छुपा बतवात है, एमन कौनो इज्जत उज्जत है नाही। तो कहित हो कि हमार सदिया हुएँ कराई दो, जहाँ हम बतवाइत है। तो हम वहाँ जबान दे दिहन, ठीक है? अब नाही सहा ना होई। तब ठीक है, और का, तू जुबान दे दिहे है, और साथ ही संगरी हम्मे रहे के है, तो तू जुबान दिहे रहो। ये बताई दो, लड़का में कौन चीज कमी है? इतना सुंदर लड़का है। देखो, रहे के साथे हम्मे है, जब हम्मे नहीं नीक लागत है तो हम नहीं जानित है, ठीक है? तू ना सुधरबो, तू नकुना कटाए डरबो। नकुना और कटाए भैया कहूँ जान पइहे ना तो बड़ी मार मरिहे तुहैं, एक हजार ना खेओ। तू ही बतैबू और बताई दियो, हमार शादी कइ दियो, वहीं करवाई दिए। हम डर के मारा कह नहीं पाई थे, तू तो कह दियो। तो कहे के परी का? हाँ, कह दो कि उनके शादी हुआँ कराई दो, ठीक है? हम ना जानता कुछ, जान पइहे तो तू जानो, तोहर काम जानी, ठीक है? और चलो घरे। चलो, आइत है। जल्दी आवो। हाँ, ठीक है। लगाए के बताई दी, नहीं तो घरे करे लगिहैं। हेलो, अरे भाभी हमरे आई गए रही, वो और पीछे पीछे सूंघत सूंघत चली आवत ही। हाँ, चलो ठीक है, रखी था, फिर बाद में करब, नहीं तो फिर चली हैं लौट के वो। का भा, मिली? हाँ, वहीं बैठे रही। अच्छा, ठीक है, कौनो बात ना है, हम जाए थे नेवता बाटे आए। और तू चली जाओ खेते, और ओकरे बाद में घर का पूरा काम कर लियो, हम संझा भर में लौटब। वो तो बात ठीक है, काम हम कर लियब, लेकिन अपने बहनी साहिबा कहिया समझाओ। का हुआ? नेवता बाद में बाटे। का होई के बा, का समझाई? बताई? हाँ। उन्हें ऐसे कही थन कि उन्हें सुधारो। अरे का भा, एका तो बतैबो भाई, बतिया सुधारी तब तो। बतिया यह है कि चोरी चुप्पा कौनो से बतुआत ही। कौनो से बतुआत ही? हाँ। तोहार दिमाग हमार खराब है? दिमाग हमार सही है, तुमसे नाई कहत रहे। हाँ, ई बताओ हमें, हम आपन मोबाइल अपने लगे लिहा, तू अपने लगे लिहा, तो भाई कैसे बतुआत ही हो? जौने से बतुआत ही, वो मोबाइल दिहे है हमें, ठीक है? मोबाइल दिहा? हाँ, कई दफा हम देखे, लेकिन कहन ना है तुमसे। तब काहे नहीं बताए हमसे? ना कहन, ओकर सुधर जइहें। अब यह धारा वही ना, शादी ब्याह हो जाई, जइहें आने घरे तो भाई मारी गरियाई जइहें। और जान पाई तो सदियों ना करी। भाई, तो तू का ये सब बात दबाए के रखे वाला हुआ है, ठीक है? अरे, हम कहन कि अब का हो जाई, बताओ, सुधर जइहें, सुधर जाए, देखी था ना सुधरिया तो बताओ, करबे करा हम। तोहरे के आदत बहुत बेकार लागत है, यही पाई हमें लागत है कि घर नहीं रुकत। हाँ, यही करके नहीं रुकत है। अच्छा, ठीक है, कौनो बात ना है, पहले हमें मिले दे, आओ मिले तब बताई था। वो लाई रहा कि यहाँ आओ। हम कहे ना कि चलो घर, तो कहीं चलो आई। ठीक है, कौनो बात ना। अब हम नेवता बाद में बाटे जाबे। ठीक है। जाके देखो, तू आवत है, जाओ। ठीक है। आवे दे है, आज तब बताई थी। आवे दे है। ए, ऐसे बैठ। का भैया? बैठ बो ऐसी। कहाँ रहे? वहीं नलब बैठी रहे ना, और कहाँ? नलब बैठी तू का करत रहे? अरे हवा बयार चलत रहा, तब का करी, घर में उपुस जाई। तू कहाँ बतवात? कहाँ बतवाई? हम कहाँ बतवाई थे दादा? कहाँ बतवात ही? दिमाग ना सनकाए हमार, ठीक है? भाभी तोरे अब्बे बताए गई हमसे, हम मार दे कनपटा फाट जाए जुड़ता है। मोबाइल कहाँ पाई तू? झूठे कहा थी, हम केहू से नहीं बतवाए तो। मोबाइल कहाँ गवा? मोबाइल ला। हम मोबाइल कहाँ लिए ही? गोहराई भाभी तोरे, गोहराई अब्बे जो बताए दे तो कसम से बताए थे, अब्बे मार के मोड़ और तोहार हम फोड़ देब जुड़ता है। भी जान गए न बताई दी। कही तो दियो मोबाइल। शादी ब्याह तो होइगो, अब हुआँ वाले जान पइहैं, तब हमार कौन इज्जत रह जाई भाई? और तुहका हमरे मान सम्मान के कौनो टेंशन ना है, हाँ? हम भाभी से बहुत पहले बताए ना कि जहाँ हम बतवाए थे, वहाँ हमार शादी कराई दी। काहे तू बतवाए लागी और काहे तोहार शादी ब्याह वहाँ करवाए दी? हैं? जब हम पढ़त रहे, हाँ। हम तब से वैसे प्यार करी थे। प्यार के भूत एक सेकंड में उतार दे बहनी, बताए दी थे, ठीक है? जहाँ चार पांच ठो परा कनपटक जिरी, पर सब भूल जाबो प्यार हो। तो समाज में हमरो इज्जत। तो का भवा, आपन जात बिरादर हो, जैसे हुआँ करत हो, जैसे हुआँ कराई दियो हमार सदिया। अब मूड़ी ना सनकायो हमार, एक चक्कर हम जबान दे देना, अब चली हुआँ नकुना रगड़ी आपन बेइज्जती करवाई कि हाँ बिटियों में कमी रहा। हम नहीं जानत कुछ हो। नहीं जानत हो? मोबाइल कहाँ? मोबाइल वोबाइल नहीं है। मोबाइल नहीं लिया है? नहीं। ठीक है, अगर मोबाइल हम देखें तब बताए तुमका। बोल ले, तनी भर हमरे ओकर इज्जत के परवाह नाहीं। ठीक है बहिनी, परेशान ना हो, अब नेवता बाद में बाँटब, पहले तोहरे ऊपर हम निगरानी करब, ओकरे बाद में बताई। अम्मा, घर में बैठी चाहे हियाँ का करत? कब से तोरे मोबाइल पर फोन लगाई थे, फोन नहीं लागत है। मोबाइल स्विच ऑफ होइगा है। हाँ। तो का भवा, सोनरा के यहाँ गयो रहा? सोनरा के यहाँ गए ना तो कोनो बात कहीं भवे नहीं किहिस। हाँ, वो बंद किया है। दूसरे के फोन से बात भवा तो कहा थे कि सरकार रोक लगाए है। अबहीं हम सोना और चांदी ना बेच पाई भैया। अरे, एक दुकान बंद है कि कुल बंद है? कुल बंद है लाइनिये से। तो अपने चौराहा सब लाइनिये से है, नाहीं मिली उली। तब कैसे काम बनी? अब वही तो हुआँ बात कही, कह लियो, कह दो कि देखो ऐसा है, सोनारे के दुकान जौन है बंद हो चुका है, सरकार रोक लगाए दिहिस, तो सोना नाय मिल पाई। पुरान धुरान जौन हम पहिरित ओढ़ित है, अगर समझ में आवे तो वही लायक दे दी तुमका। हाँ? तो फोने बतवाई का कही, हमरा तो कुछ समझे में नहीं आवत। अब फोने बतवाओ, नहीं तो चली जाओ घरे, हम तो कही थे। तब चला जाते बलरामपुर, पता करे होते हो। बलरामपुर नाय मिलत है अम्मा। तब मने अपने पतोहिया के यहाँ छुच्छे लेके आई हम। तब का करबो, जाओ उनके घरे बात कही कह लियो। और एक्कै पूत रहा, हमरे सोचे रहन कि धूमधाम से बिहावा करी। अरे तब का करबो जब नाय मिलत है तब? तब घरे जाए के परी। हाँ, हाँ, घरे चली जाओ। और जस कहें तस करो, और का करबो? ठीक है, जाइत है का। ए, का हुआ? ये खेतवा गोड़बा? तब का करी भाई, जब हम खेत में पहुँची थे तब तुका देख के जलन पैदा होत। जलन नाय पैदा होत, हले मोबाइल पकड़ो। के के मोबाइल होई? ये तहरे बहिने के ना हूँ। वो के मोबाइल होई? हाँ। वो तो हमसे कह रहे मोबाइल ही ना लिया। नाही, चलावत रही। हाँ। और बात यही मेरे के भय है कि लड़कवा से भय है झगड़ा। अच्छा। हाँ, तब किहिन ही झगड़ा, तब कहत रही कि हम अपने भाई भौजाई के ना होबे तो हम तुहे होबे। अच्छा। हाँ, तो यही से शादी वादी उनसे ना करिहाँ और झगड़ा लड़ाई कैले से सिम उम तुर बहाई दीसी। और मोबाइलिया हमें दे दीसी कि ले जाओ भैया के दे दी। चलो, कम से कम ओकरे दिमाग में ये चीज बैठा तो कि महतारी बाप ना रहे, हमार भाई हमें हर शौक सिंगार करवाइन भाई। हाँ, समझिन तब्बे तो यही मेरे कह किहिन ही। वही चीज ना, हमें बड़ी टेंशन रहा, एका जान लियो, रात रात भर हमरे नींद ना आवत रहा कि कहूँ तनी भर बात ही। तो अब शादी बियाह दिल खोल के कह दियो, कौनो टेंशन ना है। भाई, तनिक भर अब बातचीत कहूँ यार बाहर फैल जात तो कितना बदनामी होत दुनिया भर की। बताओ, बाबूलाल अपने बहन के हर शौक सिंगार पूर किहिन, इतना मेहनत किहिन, ओकरे पीछे आए, इतना बड़ा कह दिहिन, ओकरे बाद में यहाँ बताई दे। हाँ। अब जाओ, नौता उता बाँटो, आए, अब हलवाई उलवाई बुकिंग कराई दे। हाँ भाई, अब करे के परी ना, काहे कि हमें वही टेंशन रहा, वो टेंशन खत्म हो गए। हाँ, तो टेंशन दूर करो और जाओ, फटाफट काम करो। हाँ। और कहीं नहीं कि जहाँ हमार भाई चाहिए तहाँ शादी हुए, तहरे इजाजत से ना। हाँ, तो भाई वह हम बोलब चालब बंद कर दिया ना, ना बोलत रहन। तब उन्हें भाई तकलीफ भवा है कि हमार भाई हमसे ना बोलत। तब उन्हें हम खूब समझाया हन, तो कहें, "ठीक है भाभी, अब जहाँ करबो तहाँ ही होई शादी।" ठीक है, कौनो बात ना है, अब हम संझक जाइत है। हलवाई तो अपने बगलिए रहत है, कौनो दिक्कत ना है। और टेंट वेंट के बात किहा लीत है। ठीक है, और तू चली जाओ घरे। और ओकरे बाद में अब थोड़े देर बाद एक लोटा पानी ले आ। ठीक है, और का? हाँ, ठीक है, जाओ। जाइत ना? हाँ, जाओ, जब तक हम गोड़ दिए हैं, इतना बचा। ठीक। चाची, तो कहते दियरा हुआ था। दियर तो होता है बहनी। और सब बतिया बताओ। तोहरे मालिक आ जाए तब बताइब, दुइये बात खाली हमें करे के है। दुइये बात? अरे ठीक है, उनसे बतवाई लियो तो चलो चाय पानी पी लियो कम से कम। चाय पानी अभी ना पीबे, आई जाए, जब हमार बात हो जाए ओकरे बाद में हम खुशी मन से चाय पानी पियब। ऐसन कौन बात है? ऐसा कोनो बतिये है बहनी। ठीक है, वो आवत हैं, बतवाओ। नमस्ते चाची। नमस्ते भैया। बैठो। का हाल? ठीक है, अपने बताओ। बढ़िया है। अचानक में यहाँ आए? काम रहा भैया, तब आयन है। का होइगा? ये कहत रहन कि सोनार के दुकान सब बंद है, सोना वोना नाहीं खरीद मिलत है। अच्छा। तब? तब का कहत हो, कैसे बिहावा करा जाए? का कही थे चाची, एकर सबका तो सुन पाए ने, हमहू बड़ा है टेंशन। जान ना पाए। हमरे यहाँ जितना सोनार रहे, सब बंद किए हैं दुकान। तो भाई, जब हम देखी थे, खुला है। हम देखी थे तो सबके हमें प्रॉब्लम समझे के चाहे कि जब हियाँ हमरे बंद है भाई, तोहरे हुआँ बंद होई ना। कहूँ अलग थोड़ी है भाई, सरकार के जौन नियम लाग है, जौन नियम। हाँ, अब वहाँ कम खरीदे कहीं ना तो सोनार लोग बंदइ कइ दी। बंदइ कइ दी, ना मिलत है, तब कैसे बिहावा होई? बिहावा कवन टेंशन है, अब वह मेन टेंशन हमरे ही है कि ऊ तो वह है। हमरे हियाँ का कुल का? गड़िया वाला जौन बतिया करे हो, तेलवो तो नाहीं मिलत है, कम मिलत है। अरे हाँ, तो वह बात तो करी। बतिया कही। जैसे का कहा बतवात रहे भैया? कुछ ना, ऊ वह कहत रहे कि चाहवा बनाए रखे हन, फट दे बतिया करो, ओकरे बाद में चले पी लियो चाहवा। कहत ही रहे हन कि जैसे सरकार आग तो लगाए, गाड़ी वाड़ी के बड़ी दिक्कत है चाची। ठीक है, ये साइड ना गाड़ी निकर पावत है, तब गाड़ियो ना देबा? अरे भाई, हम दिए अगले कहाँ पीछे थे। अब हम यहाँ इनसे कल ये कहत रहन कि ना हो कि चलो एजेंसिया पे यहाँ, और भैया का उन्हें बुला लिया जाए, आपन पसंद कर लियो, दोनों जने चला होते हुआ कि कौन गाड़ी लेके रहा। तो संजोग टाइम में हम अपने प्रधान का बुला के ले गए ना एजेंसिया पे। तो प्रधान जब एजेंसिया पे यहाँ पहुंचे तो एजेंसिया वाले कहत हैं कि भैया गाड़ी जब तक आदेश ना आ जाए, जब तक एजेंसी से एक्कौ ना निकरी। एजेंसी बंद है? बंद ना है कि हाँ, खोले हैं, कहत है रिपेयरिंग सिपेयरिंग आपन करी थे, जैसे जौन आवत है सर्विसिंग वर्विसिंग गाड़ी को, बाकी नवा गाड़ी भैया एक्कौ ना दे पाए। भैया, सरकार कुछ सोचे होई तब तो बंद कराए हैं। अब वही बात है भाई। देखो, यहाँ एक आदमी से हमें सबसे घर नाहीं चलत है, वो जौन आदमी पूरा देश चलावत है, तो वो कौन में दिमाग कुछ लगाए जरूर नहीं है। सही बतिया कहत हो। तो दिक्कत ना है चाची, जैसे हमरे कहे मतलब ये है कि एजेंसी अगर खुल गवा, ठीक है, तो हम गाड़ी निकाल दिया, ओकरे बाद में हाँ गाड़ी आपन लेके जाओ, सब चलाओ, हमें कौनो दिक्कत ना है। बाकी बियाह तू जर जेवर चाहे तो देबो या ना देबो, जौन रखा है हमरे मलकिन के रखा है, अपने मलकिन के जैसे चेंज होत है, नवा नाहीं मिलत है, तो ले जाबी नहीं के बदलवाए के और दोसर नवा लेके भाई कि हाँ वही ठीक है, और का, चलो बिहावा कइ दिया जाए, लेन देन बाद में होइ जाए। ठीक है, कौनो दिक्कत ना है, और ना होए लेन देन तो नात रिश्तेदारी लाग जाए, वह हमरे लिए बहुत। ना भैया, जैसे चालू कइ दे हैं सरकार, मतलब इस हाँ, तो कौनो दिक्कत ना। गाड़िया दे दी हम। कौनो दिक्कत ना है, हम गाड़ी दे दिया, तू जेवर बनवा के दे दियो। हाँ, हाँ, बनवाई देबे। हाँ, हमरे तरफ से कौनो दिक्कत नहीं। तो कौनो दिक्कत ना है, हम हो कहीं, बाकी बिंदास रहो। ठीक। ठीक है? हाँ, और गाड़ी जैसे मिली, जैसे हम दे देबे, ओकरे लिए दिक्कत ना है। और जाओ आराम से घर में चाय पानी पी ले, ओकरे बाद में यहाँ कैसे आए रहा, टैक्सी उक्सी से? टैक्सी से आयन बा भैया। तो ठीक है, चाय वाय पी लियो, ओकरे बाद में हम ले चलब छोड़ि आए, ठीक है, गाँव ठीक है बहिनी, हमार बात होई गई, अब चाय पानी जौन कहा तरे पियावे, चलो पियाई दो। चलो ठीक है, हाँ, जाओ, जाओ। ठीक है।